सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए, हाँ कमर मा छिपि जाए, हाँ कमर मा छिपि जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। नैहरे मा पहिनौ त मैया मोरी बर जाए, ससुरे मा पहिने ससुइया जरी जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। नैहरे मा पहिनौ त भौजी मोरी बर जाए, ससुरे मा पहिने जेठनिया जरी जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। नैहरे मा पहिनौ त बहिनी मोरी बर जाए, ससुरे मा पहिनौ ननदिया जरी जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। सड़िया करिया लई द बलमू, कमर मा छिपि जाए। अरे ई बताओ रे ललकी, अबहीं कौनो काम धाम नाय भवा घर के, बैठी है, हाँ, महारानी बनी कब से। देखती है, एक गिलास ओहरी परा बा, एक कटोरिया ओहरी परा बा, एक प्लेट ओहरी परा बा, ई तुमका देखाता है कि नाय देखाता है? अब बनाए खवाए दिहु, अब भर थरिया क अपनो खाए के बैठ गयो। ई नाय कहू कि लगे हाथ वही लागे, लाओ बर्तन वर्तन मांज ली, चूल्हा उल्हा पोत ली। अरे बड़की जिज्जी, काव कहती है दादा ई तो? ई बतावा बड़की जिज्जी, इतना मनई के खाना बनाएन खवाएन, 1 घंटा में बैठ के सुताबो न करी, तुरंते बर्तन मांजे लागी, चूल्हा पोती, फिर बहिरे कामे में जाई। इतना तुहें सोचैन का चाही बड़की जिज्जी। यही गर्मी में इतना मनई खाना ललकी अकेले बनावत है। हम तो भला इतना करत ही, सुबेरे उठ के बनाएन खवाएन। अब का करती है बड़की जिज्जी तू सुबेरे से उठ के? तू तो ना कहू कि ला हमही मांज धोए ली बर्तन वर्तन, चूल्हा उल्हा पोत ली। ई बताओ ललकी, तै घर मा हाँ खाना बनाइस खवाइस मानत ही, का हम बैठी रहन हैं? भतार काटो जौन अढ़वतिया, आए के तुही कइ लेवतू बर्तन वर्तन मांज लेतू, चूल्हा उल्हा पोत लेतू। हाँ तो का बड़की जिज्जी, का करती है तू सुबेरा बस बतावा? ई बताओ ललकी, तै आपन कमवा तोका देखाता है और जौन हम कमवा करत ही उ तुमका ना देखाता है? अखिया फूट गए है कि बंद कइ लेहे है तू, भतार काटो। आई हो दादा, अरे बड़की जिज्जी, काव काव हम बताई तुमका? बतावा, सुबेरे से हम देखत ही, कहूँ उनके लगे जाए के बैठत है चटकीला क लगे, कहूँ उनके लगे जाए के बैठत है। हम तो ना देखत ही तू कौनो काम करत है सुबेरवा से। हे ललकी, ज्यादा ते बनती है, हैं? आपन काम तुमका देखाई भतार काटो, हमार काम ना देखान, आपन काम गिनाई गिनबू। सुबेरे से जब से उठेन, तीन नाय भैंसन का सानी खवाएन, सानी पानी केहेन, 10 पलरी गोबर निकरा रहा सरिया से, ओकर लइयन अकेले बहाएन। हमार कमवा ना देखाता है भतार काटो तुमका। और काव काव तुमका गिनाई? अब सुना चाहती है तो सुना। अबहीं खेते से गए, दुई बोझ चरी काट के लेके आवत ही हम, अकेले मशीन में कुल लगाए लगाए काटेन, भतार काटो नहीं के। ओहुक ताय तुमका नाय बलाएन हम। चल ललकी, मशीनिया में लगाए दे, हम काट ली चरियवा जल्दी जल्दी। यही गर्मी में दुई बोझ चरी हम काटेन अकेले लगाए लगाए, और घर में बैठ के बनाए खवाए दिहो, तोका गिनावत यहाँ कि हमही तो अकेले बनाए खवाएन, और हम बहरवा में बैठी रहन है तोहरे नजर में। यही घरे में बनाए खवाए के तू तीर मार दिया थू। बनाए खवाए देहन, बनाए खवाए देहन, चली यहाँ कहे। भतार काटो नहीं के, केहू काम इनका देखाते ना है, भतार काटो का। ई बतावा जिज्जी, हम घरे में बनावत खवावत ही, और दुई दाएं हम बहिरे निकरेन, दुइनो दाएं देखेन, कहूँ उनके दुआरे बैठी है, कहूँ उनके दुआरे बैठी है, और न हम काम करत तुमका देखेन, न जानेन कि बड़की जिज्जी काम करती हैं, और देखे हुए तो का करे कहित। आई हो मोरी मैया, इनका भतार काटो को देख लिया बहिनी। कहती हैं तुमका न काम करत देखेन, न जानी हम। अब भैंसियन का सनिया पनिया तो माई बहिनी आए के कई गई नैहरवा से। दुई बोझ चरी हम काट के लाएन खेते से, अकेले मशीन में लगाए लगाए काटेन, हैं? वो तोरे नैहरवा वाले आए काट गए, हैं? मुझे लागत है कि भूत ऊत कई जाता है, सानी पानी कोयर वोयर काट जाता है, हैं? वो खेतन पानी लाग है, सुबेरे गए आए बैठी नहीं बेचारी, अकेले वहीं परेशान ही हो के करिहाँ टूट गए हुए सींचत सींचत खेते मोही। ओहू के बारे में ना सोचू तू, ई बर्तन वर्तन लाओ मांज धोए ली, चली जाई खेतवा में दखिनाही थोड़ा हाथ वाथ बटाई ली। भतार काटो, हमार काम देखत हैं, हम राजधानी बैठी है, दखिनाही राजधानी बैठी बा, एके नहीं मर जाती हैं खाना बनाए खवाए के कुल घरन का हमका। हे बड़की जिज्जी, अब हम तोहार बहुत सुन लेहन, अब ज्यादा हमरे नैहरे के नाव वाव लिहू न, बताए देत ही तुमका हम, हैं? जितना काम चाहबू उतना कुल हम कई देबे, लेकिन हमरे नैहरे के नाव न लिहू, नहीं अब्बे हमार तोहार भलमनसी जाए बिगड़। हे देखा बहिनी हरो, इनके ललका भतार काटो के देखा, लाल पियर होई गई भतार काटो, देखती है बहिनी हरो, बोल देहे पे। हे बड़की जिज्जी, फिर वहिरिया का तू मंतर पढ़तिया? ललका के वार देखा, ललका के वार। सुन लिया बड़की जिज्जी, एक बात हमरो तो। कब्भई तू पकड़ पकड़ के हे जाती है, लेकिन ललका बर्दाश्त करत गई। का बोली, का बोली, नाई बर्दाश्त भवा तो बोलेन। हे देखा, ललका भतार काटो का, इनके नाई बर्दाश्त भवा रे, कहिया से तू गुस्सा करे लाग्यो ललका? अरे अबहीं के बड़की जिज्जी, अबहीं के, जब से हमरे नैहरवा के तनवा मारियो अबहीं के, तब से हमरे अंदर का ज्वालामुखी जाग गा। बड़की जिज्जी, अब हुसियार रहो हरदम के ताए। हे देखा बहिनी हरो, इनके ललका भतार काटो के अंदर ज्वालामुखी जाग गा बतावतिया हैं। बार बार वहिरिया का मुँह घुमाए घुमाए मंतर पढ़े लागत हो? अरे भल कहियो हो दखिनहा बहिनी, भल कहियो। अरे वहिरिया मुँह घुमाए ले हैं, तो मंतर वंतर कौनो हम नाय पढ़त ही। ढेर अब झगड़ा ना बढ़ाओ ललका, एका हम तुमका बताए देत ही। फिर काव करी, फिर काव करी बड़की जिज्जी, तू ही बतावा ना। अहूँ खेते चला हमरे साथे तू, बतावा, दखिनही हुईं परेशान है सुबेरे से बेचारी। और आयो तो घरे काम किहू, बर्तन मांजू, चूल्हा पोतियो, और फिर तू ही बनायो खाना। चला हमरे साथे खेते सीधे। हे बड़की जिज्जी, हम खेते चले के पछरत नाने, चला, तैयार है ललका। तैयार है ललका तो चला। अरे बहिनी, बुढ़ियवा हमार रहिए मिल गए। अब चार बात सुनाए बहिनी, अबहीं के निकरी हा, हैं? खेते के टाइम आए, खेते जाए का? अरे बहिनी, भगवान जाने काव कहत है बुढ़िया। अरे हे बड़की जिज्जी, ई तो अम्मा रहिए में मिल गई बड़की जिज्जी, अब का हुए दादा? अरे भतार काटो, चुप रहा तू, तोहरिन जाति भवा ई सब। का रे मोटकी, ई खेते जाए के टाइम आए भतार काटो, का करत रह्यो वही घराइन में दुइनो जनी? बतावा, दखिनही वही खेते में परेशान है, अकेले पानी ना संभार पावती है, तुहैं यस जनात ना रे मोटकी, हाँ? देखियो बहिनी, ओए भवा, चाहे का डर रहा। अरे हे बड़की जिज्जी, कौनो दिमाग दौड़ावा, नहीं तो अब्बे बुढ़ियवा चार बात सुनाए बड़की जिज्जी। कौनो दिमागवा लगाओ तू बचे के ताए बड़की जिज्जी, राम दे कहत है। अरे भतार काटो, चुप रहा तू, नहीं तो अपना तो सुनबे करबो चार गारी, हमहू को सुनबो, तोहरिन जाति सब होता है। हे मोटकी भतार काटी, का वारे लड़की फुसुर फुसुर त करे रहा, हैं? कौन मंतर है फूंका जाता है ता दुइनो जनी के? जाबे ना बहिनो का खेतवा, हैं? अरे नाही मोर अम्मा, जाबे यही खेतवा। अब काव बताई हमें कैसे देर होई गे खेते आवे मा। बतावे तो परबे करे अम्मा, नहीं तो अब्बे गरियउबो फालतू पे। अरे बतउबो करबो, मोटकनो भतार काटो, ई कैंची के मुँह कुतुर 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 चलावा करबो तू। अरे अम्मा, जब से तू खेतवा गयो वही के बदिये हम भैंसिया के सरियवा के लगा गएन, भैंसिये नाहीं रही अपने खुटवा के। अरे अम्मा, तभई से हेरत हेरत भैंसियन का वहीं के मिली। तो घर ले जैसे पहुँचेन अम्मा, वैसे एकर ललकी के बलाई के लइके हम तुरंते आवत ही खेतवा का। आई हो मोरी मैया, इतना खूंटा मजबूत गाड़े ही, आय, इतनी रसरी मजबूत अपने हाथे बरे ही, तब कैसे तुराई गे भैंसिया? अच्छा चला ठीक है, फिर यही बात यह है तो अब सीधे जल्दी जा, जल्दी जल्दी दुइनो जनी खेते का, दखिनही परेशान होई गए है। ए, भल कहतिया अम्मा, भल कहतिया, बस जाती नहीं यही, जल्दी न जल्दी। अरे मोर जिज्जी, बचाए लिहु बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, इधरिया तो देखा बड़की जिज्जी, गजब जूड़ जूड़ पानी निकरत है। इहे मन कहत है बड़की जिज्जी, यही में नहाए लिए ललका। हे ललकी, अब चुप रहो, अब हमार दिमाग ना खराब के, बताई दिया तई तही का, कैसे घरे से एकदम मारे हमें टेंशन में डाले है यहाँ। ठीक है बड़की जिज्जी, कुछ न कहब बस। अरे वही में भलाई है तो है, चुप रहा तबे ठीक है। दखिनाही, ओ दखिनाही, दखिनाही, कहाँ गयो? दखिनाहा? अरे हाँ बड़की जिज्जी, आवत ही। अरे आवा हो दखिनाहा बहिनी, आवा। अरे बड़की जिज्जी, बड़ी देर लगाए देहु बड़की जिज्जी, आवे में राम दे कहत ही बड़की जिज्जी, बहुत थक गए रहन बड़की जिज्जी। बतावा, वही खेते में निहुरे निहुरे बड़की जिज्जी सुबेरे से, हमार करिहइया बड़की जिज्जी एकदम टेढ़ होई गए है, हैं? खड़ी नाय होई पावत ही, सही तोसे बतावत ही बड़की जिज्जी हम। अरे दखिनहा बहिनी, अब टेंशन न लिया, अब हम आई गए ही। सुबेरवा से लाग है दखिनहा बहिनी, केतना भवा खेतवा? अरे बड़की जिज्जी, जिन पूछा दादा, जिन पूछा। अबहीं जौने खेतवा में बेरनिया छोड़े के है बड़की जिज्जी, उहे ओतना भरा बाटे। अबहीं सोझ भरव नाइन बड़की जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, का कहती है, सुबेरे से पानी लाग है खेते में राम के मर्जी, आय? आई हो मोरी मैया, का कहती है दखिनहा बहिनी, वही एतना भवा खेतवा? अरे बड़की जिज्जी, सहिए कहत ही बड़की जिज्जी। एहम देखती नहीं यहाँ बड़की जिज्जी, सुबेरे से हम परेशान यही, एक खेते के चक्कर में जरी जाए, न दाना नसीब भा है सुबेरे से, न पानी नसीब भा है। अरे दखिनहा बहिनी, खाना तो बना रखा बा कुल, पता है मन कहे ज्यादा भूख लाग हुए तो जा दौड़ के घर खा आवा, निकाल के खाना वहीं धरा बाय। अरे हाँ दखिनहा बहिनी, लड़की ठीक है कहती है, भूख लाग होए तो दौड़ दौड़ के खाए आओ घरा। तो आओ, तौलिक हम सींचत ही हमहू ललकी। अरे बड़की जिज्जी, जात तो है यही घरा, काहे कि हमरे बड़ी जोर भूख लागी है, ठीक है? अब पनिया प ध्यान देहे रहू बड़की जिज्जी, कहूँ बहाए वहाए न पावे, ठीक है? ये जल्दी होइ जाए, नहीं तो 12 बज जइहैं रतिया मा सींचत सींचत। एक बात का और ध्यान देहे रहू बड़की जिज्जी, खेतवा में मूस बिल्ला बहुत है, और ध्यान देहे रहू नहीं पनिया दूसरे खेतवा में बहि जाए, मुसवा के बिलिया कहीं। अरे दखिनहा बहिनी, जा खायो, हियाँ टेंशन कुल छोड़ दिया, ठीक है? अरे हमहू बड़की जिज्जी नीके संभार लेबे हियाँ, ठीक है? जा तू चली जा, खाए आओ बहिनी दुइ चार कवर खाना वाना, वही के स्नेहा दिया, पेटे में परे चारा तो नाचे बेचारा। जब तक पेटे में दाना दखिनहा बहिनी तोहरे जाए ना, तब तक ऐसे उदास रहबू। ललका भतार काटो, तू बिना बोले न अच्छी लागत हो, ठीक है? सब तोहरिन जाति भवा हाँ। अरे बड़की जिज्जी, जिन बोला बड़की जिज्जी, जिन बोला दादा। इतना काहे गुस्साती नहीं है फिर बड़की जिज्जी, ना बोला, बस खुशी है अब। भैया बहिनी हरो, अब जात ही खेतवा सींचे कुल, नहीं तो बहुत देर होइ गया है, नहीं तो बुढ़िया फिर गरियाई। अब की तो कौनो जतन बच गए हैं, अब की बचब ना बुढ़िया से, गरियबो करे और जौन बोले ओकर बोलबे करे और चार डंडा देबो करे। अरे बड़की जिज्जी, का बतावत बाटू, चला फिर धोती ओती लंगिया लिया फिर, नहीं तो मार चाहटा वाहटा लाग जाई। ललका भतार काटो, तू तो चुप्पे रह तू, ठीक है? जात ही भैया बहिनी हरो, हमार वीडियो देखत जाया और प्यार आशीर्वाद देहा, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर से जरूर करत जाया हमार वीडियो, और प्यार आशीर्वाद यही तरह देत रहा सबही। हाँ भैया बहिनी हरो, बड़की जिज्जी सहिए कहती हैं, बड़की जिज्जी के बतिया जरूर मानत जाया, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर से जरूर करत जाया हमार वीडियो, यही तरह प्यार आशीर्वाद अपन बनाए रख्या।